साला दिमाग नहीं काम करत है, का करी? अइसन तोहार दिमाग ना काम करे। यस भाई। हाँ। कैसे आया इधर? चला आया, जब फोन फाकड़ा के बोलउबा ना, हाथो ना मिलउबा का अब तू? काहे मिलाई? हाथ मिलावत मिलावत पता लगा जौना घरे में घुस जाता। ना भौजाई दिखाया, ना मिठाई खियाया, बतावत है इसमें के। अरे जौन है, जब स्कूल में रहत रहा, 10 ठी पटाए रहत रहा, हम काहे लिया जाए, आदत आ सुधरे ना, हम जानत है। अरे हम फोन करके पता पाए कि तोहार बियाह हो गया, कम से कम अपन मेहररुआ दिखाई दे हमका तू। तो मुँह दिखाई देबे फिर? मुँह दिखाई या गड्डी भर के आई पैसे? दिखाओ पहले। या पर्सिया देख लो खुदे, इतना भरा ना है बेकार। अरे कागज सागज भरे होते। अब आई जब पहुँचबे तब दिखाई देबे। अरे नाही, तू बहुत छिनरा, हमरे मेरे को पटा ले बताओ। ना छिनरा रहा स्कूल में, उखिया राम ले ले भागत रहा जब। जब स्कूली में रहे तो बात अलग रहा, अब माँ शादी बियाह होई, हम सुधर गया। हाँ, तो जैसे तोहार शादी बियाह के, वैसे हमरो बिजनेस बढ़ गयो, हमहू व्यापार बढ़ाए ले, हमहू के सब इज्जत सम्मान रखे के पड़त, हमहू के सब छोड़ छाड़ दे, ठीक बा? अबे शादी तो ना भय है। जैसे तोहार शादी होइ गई है, जैसे सब कुछ तू छोड़ दे ना, तोहार बदनामी होए, हाँ। वैसे हमहू बिजनेस कइ ले, जहाँ जाब अगर गलत काम करत, हमरो बदनामी ना होए हुआँ। अरे, अरे, बरधा कितना बड़ाई चल ले ना, हाँ। भुलात नहीं, इहो जान ले, जब तक शादी न होए। अरे, तो चला अपन भाई मेहररू दिखा दे, कम से कम सदुए में उतना ना जाए, रसगुल्ला ना के, कम से कम घर खियाई सकत है। रसगुल्ला में चिमटी लाग गई। अरे, मेहररू का अपन दिखाई दे, और मुँह दिखाई अपन ले ले, बातें खत्म। नहीं आओ, बस के बाद। नैहरे गए हैं। चली घरे? चला। आवा। चला। बता, बता, ये झूठ बोलता है जैसे। अरे यार, एका ऐसे हम पीछा छोड़ावे चाहत रहे, लेकिन ये पीछा छोड़त ना है। अब देखवाई पर ही। आवा, बैठा। पीछे रहा, जैसे दूसरे के दुआरे आके बैठा था। नहीं, हमरे मेहरारू लाइन आवा लग, बताओ। अच्छा, यहाँ कहीं बैठा है, मोहरवा के दिखा, बुलावा, अच्छा। बता, बता, आवा, सुनतिया। ये आवा तनी कि हमारा दोस्त आया है। आवाज बहुत मीठी लागत है। सारे चाट ले। दिखात होते तो चाट तो लेबे करीत। हाँ। बस उहे करे, आई नहीं पर लिया ना आवत रहे। नियत खोटाई पहले तू शुरू करे है। बता, बता हमका। हम केथा खोटाई शुरू अरे, हम खूबी बतावत ही। खूबी बतावत है। या घूंघट काढ़े हैं यार। बैठा। पहले मुँह दिखाई दे, ओकरे बाद जो ना मुँह खोली है। पहले मतलब पैसे दे दी तो ओका मुँह दिखाई के। का? ई मिठाई अटे यार, तू गुड़ अटे रसगुल्ला खियाए वाली बात कर रहे हैं। ला, जो ना चींटी चाटी के रसी वसी सब सूखा होइ गया। बाकी यार चीनी फेल जान के हाथ से गुड़ खाए। हाँ, तो मुँह दिखाइए नहीं दे, चीनी फिर खाई ले पहले चीनी फेल कई के। मुँह नहीं दिखावा। अरे मुँह दिखाई दे। दिखाए में तू ढेर परेशान है। हाँ। हाँ। कितना देई? कितना है, सब दे दे। अरे, तो सब दे के, मतलब, जौन बैंक से निकाल के लिया रे, तो का सब पलट दे तो का? दूसर निकाल ला बैंक से, ये करोड़पति वाला, ये है तार बाप। तीन, चार, पाँच, 20 पंचे 100। ला। 100 रुपये में कुछ ना उखड़ी। 100 यानी 1000 रुपया बाबू। 20 पंचे 100, मतलब 100 रुपया हो तो कहाँ से 1000 होए? 200-200 के नोट है ना? 200-200 काहे में एक जीरो काटिए है। जौन बची होए हमका दे दे। हाँ। ई तोहरा पैसा आटे, तू का लेता हो? ई हम लियाई के ओकरे लिए आटा, ई मुँह दिखाई अलग से लागे। दोस्त आक दलाल है। एक, दो, तीन, चार, पाँच, ला। और ये वाले हाथे पे? ला। अब दिखाई सकत है कि नहीं? हाँ, दिखाई देंगे। हाँ। नहीं दिखा के मुन ले। हाँ, एक झलक दिखाओ बस। देखी। हाँ, मुन, मुन, मुन। हाँ यार, मेहरारू तो एकदम जबरदस्त ही है। काश हमहू कैसन मेहरारू मिली होत ना, हाँ। तो राज करी फिर। राज तू रहाई दे करे, राज हम करे तो ससुर करिया कलूटा, कैसे तू इतने गोर मेहरारू पाई गए? अच्छा। हाँ, तो बस गोर है। कैसे तू इनके लगे आई गए? आए? हाँ। गलती से आई गए। ले, गलती से आई गए। चला हमरे साथ, चला घरे तू। चला। अरे कहाँ लग जाता है भाई, ये बसवा, वहीं बसवा उठा के डालिन दे। कहाँ करिया, कहाँ गोर, मेल ना खात बाटे तोहार मेहरारू सब। हमारा करिया हो चाहे गोर हो। अरे बहरे लिया के जाबत मने हंसी ही। हंसाई दे। बहरे करके लिया के जाऊ बाजार उजार, हंसबो करी मने तोरे नहीं ऊपर। तू हंसाई दे, ठीक है? चल हमरे साथे आओ, चली। वहीं जावे फिर। अरे यार, जानता है? हाँ। दोस्त है, जैसे हमार बियाह हो तो एक हमार मेहरारू लिया के दिन तुरंत ही ले आए। नहीं, हमका नहीं रखा गया। तू हम अपन मेहरारू हमरे ही भेज दे, चले हम दूर रख ले। जब रुकी रहबू, कहाँ घरे जाती है? घर में जा। का कहे तो का? हाँ। जब हमार मेहरारू आए, तू रख ले, जब हर एक चीज में पार्टनरी कर लिया, तो एमे का मेहरारू का पार्टनरी नहीं, तू ऑफर दे दे, हम रख ले, तू जा वैसे। हम जाती घरे में। हाँ, जा। जाता। कहाँ हुआ झाँका था? अखियाँ भाई अंगुरी डाल, उधर जे झाँका। बड़ा चूतिया मनई है यार। हाँ। स्कूल में 20 रुपया, स्कूल में 20 रुपया लग जात रहे, पेल देता 10 रुपया, जब जात रहन बतावत आए, सुनाई ते पार्टनर में पेल दे, खत्म हो जात 10 रुपये। उतनी दूर पैदल भेजबे तो जौन है पेलब ने। बाराती में पेल दिया 50,000 हमार खपि गयो, ओकर बरे ना नेवतो ना दिया, पेल खाई अकेले। मेहरारू कहती है, एक दिन बरे दे, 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 बताई पावत है। 50 रुपये खर्चा कई 50,000 नाम धई देबे। पेल द्या भाई 1000 भाई, बैठे बैठे दलाली पेल द्या, बताओ तो नहीं तेस। 1000 नहीं, 2000 है। ये बताओ, भेजबा कि ना अपन मेहरारू मेरे घरे? ना भेजब। ना भेजबा? नहीं। जैसे तोहार मेहरारू, वैसे हमरो मेहरारू होती है। कैसे हमार मेहरारू, तोहार मेहरारू? जब हमार पैसा तोहार पैसा हो सकत है, तो तोहार मेहरारू हमार मेहरारू काहे ना हो सकत? तू जौन पैसा ले हमका दे देबे, तो ले लेबे हम। हाँ? हैं? मेहरारू अपन भेजबा फिर? नहीं। तब काहे दे, घंटा दे दी का? हाँ, जा फिर भागा यहाँ से। हाँ? जा भागा। घरे ना रहबा ना? हाँ। कहाँ जाता है यार भाई? हम कहूँ ना जाबा। अरे यार, सब बात छोड़ा यार, ये सब मजाक करत रहे। नहीं, चला, तुम जान गए तो यही बरे लिया ना यार। चला आओ, चली बजारे। नहीं। चला, चाट फुल्की खाओ जा, आज पैसे नहीं करवाए, बियर पार्टी करा जाए। पार्टी उल्टी हमका नहीं करे के है। जाती बजारे। मेरा चक्कर में हवा चोरा। रखावा ही मेहरारू, जात ही। जाबो करत ही, कटहा कुकुर बैठा, जब जहिए आवे, इहे पेले उचरिन जाए एक आध पौगा मांस। ये बहुत होशियार है ससुर। अब ही ओलरबे जौन है, जाब न रखौबे, जाए पहले कटहा कुकुर ही बैठाए देब। चलत ही सोवे, जा ससुर भाड़ में। यार, एका सारे कितना मनाए, सारे के कितना एका बहलाए, इतना सारे के का हम इधर उधर करे, बाकी समझे न आवत बा का करे। लेकिन यार, मेहरारू के हम सोचे यार, काली कलूटी होए, तनिक मजा उड़ाओ, लेकिन सरवा कितनी जबरदस्त मेहरारू आके यार, एकदम दिल में घुस गई यार। लेकिन का करी, ऐसन कौन काम करी यार कि प्रपोज कर ली, हमका प्रपोज करे का, कैसे करी, कुछ समझ ना आवत है। ई सरवा सोई गवा का? जाए के देखी तो सारे के। यार का करी, समझी में ना आवत बाटे। चली ओकरे घरे में देखी, बताई कहाँ बाटे, सोवत बाटे। कहाँ, कहाँ? का होता है? कुछ ना यार, वो उनका ही मलखान भाई के दोस्त है ना यार। हाँ तो, का करता है ये? यार उन्हीं सोवत रहे, हमके जाई देखी, उनका जगाए, पहले आके बैठे देखे, देखे सोवत रहे, हमके जाई जगाए उगाए ले यार। जब वो सोई गया तो और ये का काम है? हाँ? अरे यार, वो बियाह कर रहे हैं, हमके नेवता दे दे यार, नेवता ना दे, हमसे 50,000 रुपया ले ले रहे हैं यार, नेवता ना दे यार, का कही यार इनका हम यार। तू उनके घरे घेरे रहबे, हाँ? पहले न हमका एकदम दक्षिण लाई लिया, कह दे यार, घरे ना यार, हम कहे चल यार, मिठाई मेहरारू खिया यार, रसगुल्ला ही ससुरी। मिठाई ना खाया तू कभो? अरे यार, दोस्ते खिया आए रे भाई साहेब। तो दोस्ते खिया आए, कुछ भी कह देबे दोस्ते के, हाँ? तू तो ऐसे बोला था जैसे पेल देबा, हम चला जा दुनिया से। पता है हमके यही। ना भाई, पता हो उनकर तो भाई है, समझे? भाई है? हाँ। ठीक है, जय राम जी की। नहीं, नहीं, बैठा, पहले बैठा। का भैया? कहाँ? अरे यार, का बताई यार, जाते ही घरे जाना, हम अब कल आऊँ भाई। फालतू वाला काम ना कर, दोबारा यहाँ दिखाए ना पड़े, ठीक है? ठीक है, जय राम जी की। चला, उठा, निकला यहाँ से। जय राम, जा, भागा, हटा, हटा। जाते ही भैया। भागा, जा रे, बंद कर, जा। अरे यार बाबू। कहाँ? सोवत हा का यार? कबे तो कहाँ जात हा तै? अरे यार बाबू, का बताई? कबे से हमरे नींद ना, कुल्ला करे के मन करत है। हाँ। नी जा बेटवा, 20 रुपये की बीड़ी ले होते। 20 वाली आवत है? हाँ, हाँ, 5 वाली बीड़ी ले ले, 5 रुपये की माचिस, 10 रुपये खाए ले जा। अरे बाबू, 20 रुपया वो देता है। भाई, तारीख ही डाल दे तोरे मुँह ना, ससुर, ढेर पैसा के लालच हो गया। हमका ना लगा, हाँ, बाप बाटे, समझे नहीं? ससुर, हमहू ना, 20 रुपया नहीं दे पावता। हमहू ना लगत कि तू हमार लड़का है। का यार बाबू, दे 20 रुपये दे, जनता सारे यार। हम जानत है कि करिए, करिए कौनो आवत रहा लौंडा, उहे तई पड़ गए तई। अपने तोर माई रही छिनार, जा जाते जल्दी से। का यार बाबू, 20 रुपया ना देबा? हम का कहते तो कबे? जा जल्दी लेके आओ। अच्छा, जात है। हाँ, जा लेके आओ। कहे ही घूसखोर होई गई तू घर में घुसुरा रहा था बाबू। ससुर ये ना आराम करे, का करे में बाहर जाई? अरे बुढ़ाई के समय आइ गई बा, घरे के बहरे सोवा करा। फिर सरवा हमसे सवाल करबे, तोर बाप हम है, तई हमार बाप है। अच्छा, अच्छा, जाता ही, जाता ही। हाँ, जा सारे तई। सारे नालायक, पता ना सारे कहाँ घूमत रहा थी। हम सोई न त का करी बतावा, हियाँ छाई बा। ससुर हरे पूरा का बताई, पूरा दिमाग खराब कर दे यहाँ। जल्दी लेके आए बे बीड़ी माचिस। अरे भाई बचिए, ना तो आज पेलान रहे। का पता ही ना रहन कि एकर भाई वो है। चली भाई देखी, मिले आए, बहुत जबरदस्त लागत रही है। चली भाई देखी तो। ई मोहल्ला दुजने से डाँक के चला, ई सार बुढ़वा कहाँ ये लुका बाटे? ए भौजी, ए, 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 ए भौजी, ए। के है? I love you. अरे, अरे, तू हियाँ का करे आई है? अरे, तीन जने से बच के आवत है हम हियाँ। का करे आए, कौन काम है? तू हमका बहुत पसंद ही है। हमको हाथ लगा दे, देख लो, काहे बिना है, सही बतावा। हम तोका घरे लिया चलबे, चला तू घरे। काहे हमका अपने घरे लिया जाबा? और तू हमको बहुत पसंद है, कलुटवा के साथे का करबो तू? नहीं, नहीं, हमको तोरे साथे ना जाए। मनई देखी त का कही तोका? हमसे बकवास ना कर, हम बाबू बुलावत ही। नहीं, नहीं, बाबू की बुला। बाबू! का हुआ दुल्हनिया, कोनो बात है क्या? कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। हाँ, बोलावा जिन। तू बताई, करिया कलूटा है, मने बहरे साथ, मने जा, हमरे बहरे साथ। हमरे पति बारे में कली कर। बाबू, अरे। हियाँ आवा, के बा आए? हियाँ आवा, बाबू। कबे? बाबू। त हियाँ का करती है? हियाँ रुका पहले। हमरे पतोहिए के लगे, रुकबा पहले। मारत कथा बरे यहाँ। अरे मलखान के दोस्त है, क्यों जो दिखावे ना बहन, तू दोस्त है, तो अंदर का करती है? अंदर का करती है तू? कहे, अंदर का करती है? कहे बोला। तोसे बहुत प्यार करी थी। हाँ? तू प्यार करत हू हमरे पतोहिया से? अरे इतना बाप रे। नीक पतोह लई आई छिनरल। काहे? तोसे प्यार करे बरे कि अपने बेटवा से? बोला, हम ही सोचत अरे हई, रुकबा, काहे मारे परा? हम ही सोचत हई हमार नाती पोता गोर गोर है, हमार बेटवा कलूटा होइ जाए, सारे हमार हइये ना होय, अब जिन मारा। तू आई के हियाँ से मोहब्बत करती है, हाँ? अब हम ना करते, एन करत रहे, हम बोलाए दो का? तू हियाँ ए, नहीं आओ बोला। कैसे ए, पूछे? नहीं। हम तोरे मुँह ना पेला, भगत बताई, तोका मार जाऊंगा। ए, बुढ़ऊ जी, सतिया। हाँ, चला, सुना, हम बता दे, रुका, हम बता दे। ए, नहीं, हमको बोलाए नहीं। कहाँ बोलाए बे? भाग के कहाँ जात क्या? तू भागत कहाँ? आवा, आवा। तू बोलाऊ है। हम कहाँ? दू चार डंडा दे बही हम। ए बुढ़ऊ, हमसे ना सटिया है, ठीक है? हाँ, मुँह में डाल दे, गुस्सा लगा हमरे तक। का डाल दे भैया? ये डंडवा और का डाल दे भाई? तू पगला ना हमसे ढेर, ठीक है? हाँ, आई छिनरा बहतरा तू बोलावत या घरे में। अगर बोलाए होइत ना, तोका बोलाइत ना, ठीक है? हाँ, हमका बोलाऊ तू ना। शांति से बैठू घरे में अब। ना बैठे तो का करबे? हमसे अगर जबान लड़ाऊ ना, तो भाई लागत तोका हूँ लई। अबहीं हम अपने पति को बोला देब, जान ले। बोलाओ अपने पति को, बोलाओ सारे के हूँ लतियाई। पति देव! लतियाओ सारे को चार डंडा। तू छिनरा बंदा का कटिया? का भा? बतावा, हियाँ तोरे घरे में आई के साथ दोस्त तार बैठे, बैठे दोस्त। अरे बैठो मोबाइल तू। हमार तू तो फोड़ देता है। बैठे दोस्त तोहार लाइन मारत बा, I love you कहत बा। अब हमका का पता, हम तो हूँ सोवत रहे हैं। छिनरा सोवत क्या, मेहरारू ना रखाई सकतू? मेहरारू रखाई सोई होई। सारे तय रखाऊ बे, हम रखाई। नींद लग रही सोई है। मेहरारू के कराई, तोर हमारा? हमारा। तो रखाई के का? रखाऊ बा काहे बिना भाग जाते क्या घर छोड़ के? अब दुनो जने सारे ही रहा, अगर ये डोल गया ना, तो तोहार गोड़ हाथ तोड़ के धाई देबे सारे। ठीक है बाबू। हाँ, अगर केहू आई के लोग खा सारे ना, तोहका मारा बाबू। ठीक है, अब ठीक है। तोहका तो बल भी बताओ। अब भाई, कल से तोरे बाप के लगे फोन लगाई थी। अपने बाप के लगे लगाए ले। तो बोला रहे, का रहे हो का? ढेर ना बोले, ठीक है? अपने आप से आ रहे ना, हम गोहार लगाए तो आए ना बुढ़ऊ। अच्छा। हाँ। दोस्त हमार गद्दार निकल गया। पहले से हमका शक रहन भाई के। अब छोड़ के जाब ना पे मेहरारू। नैहरे पर गरमाई ले। अरे बाप रे, पहले में सार बहुत मारे सरवा। हम बोलते कि मेहरारू कतई ना फंसावे जा भाई। तीन जने से बच गए, लेकिन पहले सरवा बहुत पहले बा हमरे।